अच्छा, कब्बे के हम बर्तन उर्तन माजे सोचत हई, अम्मा नाई देखात हईन आज। और खाऊ काऊ ले हऊ अम्मा? अरे, हाँ ले, घास उपार लेई है, मरचा लगाए है, देखत है, बैठी रही है ना, कहीं मरचा घास उपार लेई है, कुछ कई ले, उपार। ए बच्ची हिमालय, हिमालय। का दादी? मम्मी का करत भैया? सवेरे बुखार हो, सोवत है। अच्छा, ठीक बा, जा तू खेला। बुला दी का? नहीं, नहीं, नहीं बेटवा, नहीं, तू जिन बुलावा। ठीक बा। जा, अब मजा आए। अब जात है, इहे साड़ी लेके आउ भाली से डबरुआ से, नाहीं तू जान जइहैं न, कहिहैं हमहू के चाहे। अब हमरे अपने बिट्टी के अब भेजब तीज पर, तीज भेजब ओका इहे। अब जात है या नहीं है। हाँ। अरे मोरी माई रे, तो संझा होइ गया। आज बूढ़ा हमें जगाइन नाई जवन हो गई। भर सबेर त रोज चिल्लाई लगत रहीन पतोहू, पतोहू। आज पता न कहीं कहीं नाई चिल्लानी। जाए तो चली बर्तन सर्तन धो ले। यहीं कतौ ना बा, यहीं बर्तन देखी तो बमक जइहीं जवन हो गई। चली, अब जागत होए तो बड़ी बवाल हो जाए, जागत, अबे सोइए हुए हैं। चली है। हे दादी, हे दादी, का लिहे हऊ? अरे बेटी, कुछ नाहीं लिए है ये। अरे का कर, का हाय देखबू पहिले? अरे बेटी, तू मम्मी कहाँ बा? मम्मी सोवत है। सोवत है, तब ठीक है। ये साड़ी लिए है बेटी, तोरे बुआ के। यही बिन झगड़वा ही होत है। कैसा? अपने बिटिया बिन ले लेबू, मम्मी राखी बांधे ना जाइए का? तोहार मम्मी तो गए डमरू से लेके आइन है। अरे तो तू अपने बिटिया के देबू तो हमरे मम्मी के देख पड़े। अरे बिट्टी, तोहार मम्मी तो गइन है, देखे है, परो गइन है, पाँच लेके आई है। कितना रुपया खाई? ए बिट्टी, बहुत ज्यादा पैसा के नाई ना, 1000 के है। 1000 के ना? हाँ। एक 500 वाली साड़ी लियाई दिया, 1000 वाली हमरी मम्मी दे दे, 500 वाली बुआ के दे दिया। बड़ी चालाक बाटू बहिनी तू तो। अरे, वो तो घरे पहिनी है, हमार मम्मी जानी है मामा की है ना। ना जानतू, तो हमरो बिट्टी तो आए नहीं है ना। जब एका भेजब तब वहाँ यह सब देख लेइहैं, तो हमार बिट्टी यहाँ आए। अरे माँ, मम्मी मामा के यहाँ जाइए ना, बहुत इज्जत बने। अरे तो हमरो बिटिया तो आए तो इज्जत बने। अरे बिटिया घरे पहिनी। जाए दे, शांत रहा, बताओ जिन अपनी मम्मी से। चली है। चला ना बताई, लेकिन अच्छा हम जात है खेले। बताओ जिन बिटिया अपने मम्मी से। हाँ, हम जात है खेले। तो बालू तोहर मम्मियो दे दे। चला ठीक बा। मैं सोवत है, जाई हाली हाली धई ले। चली है, चला तो उठी बा का, अब यही ठन बैठी रहबई है। ई बिटियो न जाके बतावे है, का बतावे है, ई चुराए रहबई है। मैं देखबो करे तो कम से कम हम जान न पाए हैं, ऐसे तोपे रही। पाँच साल तीज भेजिन, उहै जन पहिरे पहिरे लुगरी रखे रहिन, उहै उठा के भेज दिहिन। हमसे बताइन, हम पाँच दिहे है, पाँच दिहे है क्या? अब हमार बिटिया रोवे लाग, कहे, "माई, तू कवन हमरे भौजी कहू तीज देवे के?" भौजी उहै जन लुगरिया पहिरे थे, उन्होंने कुल दिहे हैं। कौनो 4 महीना पहिरे बस, कौनो 2 महीना, कुल फटा फटा दिहे हैं। अरे गौवा दसवा बड़ा बेइज्जती ओका करत रहन बेचारी के। बस आज अब हम देबे आज तीजे। काहे से अब इहे चोरा के रखब। देखात त वही नाई है, खेतवा तो नाई देखात है, मैं सोई। आज ऐसा ना, ना, अब ओदवा पार बेटी भई रही, बाकी आपकी हम साड़ी बतावत है ना, का बताई भगवान, जवन आलीशान साड़ी लिहे है ना, देखा, 1500 के साड़ी है ये, कहत कहत 1500 के दे, नाहीं 2000 में देते। अब इहे साड़ी पठाउब हम अपने बिटिया से। अब जात है ना, अब देखात तो नाहीं है ना, मैं खेते किया सोई हुई, सोई नाहीं गई हुई, खेते में घास निरावै है। अब जात है एक चोरा के धरब। अब बिटियो हम नतिनिया बताए तब तो झगड़ा होए, बाकी झगड़ा न करे दो, ओका समझा लेबै। हाँ। कपड़ा कब से घामे कुल पड़ा बाटिए, संझा होइ गया। ए बूढ़ा हमार रोज जवन हो गई, 4 बजे तबे चिल्लाए चालू कइ दीन। ओ आज 4 बज गया, अबे उनकर पता न लागत बाइन कहाँ ये बूढ़ा। का करत हऊ मम्मी? कुछ ना बिटिया, कपड़ा तो हे बिट्टी रे, दादी के देखे का कहाँ हैं? दादी के त देख ले, मैं बताइब त झगड़ा कइ लेबू। का बरे? सुने, हाँ। तू मम्मा के राखी बांधे भी कौनो साड़ी ले हो कि नहीं? नहीं, अब कहाँ लियाए पापस के बूढ़ा, बूढ़ा ना 2000 के अपनी बिटिया बिन साड़ी तीज भेजी है। पागल है का, माई जइहीं बजारे? अरे हाँ, हम देखे थे, भेजी ही, ते जे केहू से मंगाइन का? हाँ, उनमें देखिए 200 के नोट, 200 के नोट तीन चार ठे रही और साड़ी रही बहुत मस्त की मम्मी। कहाँ हईन माई? अभी आवत रहीन, हम देखे खातिर अपनी मम्मी बताए मत। अच्छा, चल ठीक बा। झगड़ा मत करो, जब रखिए ना धीरे से जाके निकाल लो। ठीक बा, ठीक बा, दूसर लुअरी ठूस दू। ठीक बा, जो। ठीक बा। हमरे पीछे और चोरी चोरी एतना साजिश ई बूढ़ा रचत हइन। अरे बतावा, कबहु त हम मुँह खोले नाहीं कि हमें साड़ी दे, और जवन नैहरे पाइत है, एहर ओहर रहत, उनके बिटिये कुल देइत है, उल्टा बेरी हमसे चोरी करत हइन। करा, आवन लइके तबे नहीं बताई हम, कपड़वा उतारी लेई पहिले। देखात नाहीं ने। नहीं सोते हैं, चल सड़िया धई दे तब जगाए उनका, यह वही आराम नाहीं भवा बेचारी के। अच्छा, ए आ गइन, कपड़ा उतारब बाद में। चले भाई, सोए हैं। का हो ए अम्मा, कहाँ गई रहू हो? ए, गई रहे बहिनी, उनका तबीयत बहुत खराब रहा। केकर? ओई जहाँ कपड़वा सियत है ना। अच्छा, कब्बे हम बर्तन उर्तन माजे सोचत है, अम्मा नाई देखात है ना आज। और खाऊ काऊ ले हऊ अम्मा? अरे, ई बच्ची के कपड़ा दे रहे ना, प्रेस करे के। उनकर त कपड़ा प्रेस करावा बा कुल। नौका। कौन नौका? नौका त हम अपने बैगी में रखे हई। अरे, जौन काल लियाए रहेन है, हमसे कहा मा लिया प्रेस कराई देहो। आई देखी कौन वाला लइ गई रहू। का देखबू है? अरे अम्मा देखावा। अरे तू का देखबू है? अरे हमहू देखी उनकर कुल कपड़ा लत्ता हमरे लगे जब पड़ा बा, तू कौन कपड़ा प्रेस करावे के रचिया में देखावा था? नहीं, तू राह देखे के जब काल पहिले हैं तब देख लेहू। अरे का बात, का अम्मा, चोरात हऊ? अम्मा तू देखावा काहे चोरावत हऊ? का हम लई लेब का? अरे हमरे आदमी के कपड़ा है, देखावा कौन कपड़ा है? तोहरे आदमी का हाउ ताउ है। बाकी ऐसे रहा है कैसे ना? तो, अरे बहनी, का तू छोड़त हऊ गे? अरे, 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 छोड़ा यार। तू का देखबू है? कैसन हम नाई देख सकित? नाई, नाई, नाई। नाई देखात बा। साड़ी है, साड़ी। साड़ी है, कैसन चोरावत हऊ, देखावा ना। हाँ, दाई तो पार्सल देखे, वह पुरान पुरान जो पहले पहले साड़ी, वो हमरे बिटिया भेज दो, हमरे बिटिया के बेटी भाई। अच्छा, तो यही नाते बिटिया बिन गऊ, तू साड़ी ले चली आऊ है। हाँ, बिटिया दे गए लेके आए हैं। हाँ, तो देखावा ना, तोहरे बिटिया का कुछ न देबै हम। जिन दे, हम दे लेबै है। दे लेबू। अब बतावा, तू चोरी चोरी गऊ साड़ी आ नहीं? देख काहे ले तू है, देख ले। ए या। अरे मोरी माई हो। अरे खाली भाई सान आए लिए है। तू निकाल के मार देख लेता हुआ। अच्छा, जब हम सभे का न देबै त कहबू कि जवन हो गई, अब एकर मतलब, तोहन हमरे बिटिया के देइ ना चाहते, ऐसे कि तोहरे बिटिया के तीज न जातइ। तू साड़ी खरीदबू तबे जाए। वह लुगरी उठा के दे देथो। तो कैसन लुगरी? हमरे जवन 150 वाली आटे, हम उहई देबै। ना, तो हम अपने हिसाब से देब ना। अब तो अपने हिसाब से अगर ये दाई तीज गए, तो अपने हिसाब से तू हमेशा तीज दुहू, तब हम सब कभो न देब, तब जिन कहू गाँव चारों ओरी गाँव भर जाए के हमार बेटवा बिटिया हमरे बिटिया के तीज ना देत है। अरे आज पैसा हम देत है, ये बियन न रहे तो देहू अपन। अरे राम रे। बतावई है। वाह, गजब, देखा गइन है ताव दे के, ये बजारे चली गइन बूढ़ा, बेटवा चला गया जवन हो गई जौनपुर, हम सोई गए, तब गइन है तीजे बिन बिटिया के साड़ी लेके आइन है। ये गइन बजारे न कहे गजब, ओइसे वहाँ सब्जी बिन कहब, अरे हम बजारे सजारे ना जब भैया हमरे मोल भाव करे नहीं आवत। का चिल्लात हऊ है? काहे ना चिल्लाबै? हाँ। काहे ना चिल्लाबै? तू बिटिया बिना साड़ी गऊ बजारे से लेके आऊ, जब हम बजरिया पठाई नूने तेले बिन तब काहे तू ना जातू? अरे तो हम नून तेल आने जाबै है? नहीं, बिटिया के साड़ी दे बिन चली गऊ है। हाँ, तू पैसवा कहाँ पाऊगा? आपन पेंशनिया निकाले रहे। और जब काल हम 200 रुपया मांगत रहे चूड़ी लेवे बिना, तब तो तोहरा पैसा ही नहीं रहा। ए, तोहार भतार तोहार कमा के देत बा, हम काहे देई तोहार? हमार भतार देत ये मतलब तू कुछ नहीं हो। आज अब है तोहरे बेटउआ से हम बताई थी ना। जा बताई दे, बता दे भैया, परसल पुरान पुरान लुगा दिहे रहे, नहीं नाचे गई अखे हम खाई। अरे तोहरे कहे स्कूल हो जाए, वो ना ले जात रहे, कपड़वा समनिया ओई ले गए रहन, हम ना दिहे रहे। अरे भैया, मैं सड़िया तो रखवाए है, इतना जिन का हुआ, मंगाई ले। हाँ, तो इतना इज्जतदार हो ना, कह दू जितनी साड़ी बियाहे से लई, दोंगे से लई, तीजी तक देहे है, कुल हमार साड़ी वापस कर देही। बियाहे का या तीजी का वापिस करी है? नहीं, हमार कुल साड़ी वापस कर देही। कुल करवाई दे, वैसे हाँ, तो कुल करवाई दे। पुरान पुरान कुल उठा के दे दो, कहीं भौजाई के उठा दे दो, कहीं आपन उतारा दे दो, कहीं बहनी उतारा दे दो, इहे तो केहू तो। इहे केहू तो। बतावा, अबे हम अम्मा तोहे इतना अच्छी जानत रहे, बतावा, तू इतना, इहो ना तोहरे दू चार बिटिया पतोह और चट्ठे होतिन, तब तू काऊ करतू, हम तो इहे ना समझ पावत है। अरे काऊ किहे है हम? तू ज्यादा मनमानी भाई हऊ ना, ज्यादा। पकपका, हमार पैसा हम दे दिए, पकपका बैठ के इठी है। देखिन रच के सोवत का त घरे टांग उठाई चल दिहिन। ओसे कौनो सामाने बिना कहीं, अरे हमरे भैया बुद्धि नाई ना, हम जाइत हुए बौड़िया जाइत है। काव कैसे लेवाए, कैसे न लेवाए, हमें पता नाई ना। अब एके बिना, साड़ी बिटिया बिना कैसे गइन लइके आइन है। चला ठीक बा। ऐसे हमरे नैहरे त नाई कबो तीज दई दुहू। हमहू बिना पठाए होत हू, पतोहिया बिना दई देई। पतोहिया के तो दू ठे लुगरी पठाई दिए रहुआ, तोहरे नैहरे वाले के जुगान रहा। मुँह भर देहे त चली गईन। घबराऊ जिन तू। अब हमहू रान पड़ोस ना तोहार शिकायत करे, ना तोहार फुकवाए, कहे का रहू दा तीज। देखी कैसे लेके जात हैं। हमार अपने भतारे के मना कर दे, हमार भतार तीजों लेके जाए। कहो हे बूढ़ा, अब का ये बैठ के सोचत हऊ, ऐसे कह के बैठी हऊ, मालूम देता केहू मर गया, अब इतना उदास भई हऊ। एक बात है, जबान सिद्ध कइ के बोलू। काहे जबान शुद्ध कइ के बोला? कैसन के मर गया? अब बोले वाला खोई दुहू। का खोई दिए? समझो? बहुत ऐसे हम नहीं, तू दब के रहत रहे। मारे बदे काहे बोलबू है? काहे ना बोलब? अब हम उलट के जवाब दे तो चली जाबू यहाँ से। उलट के जवाब दे देबू, हाँ? दे दे ना, दे दे। अब तो तोहार जुबान चले लगी पतोह से, तोहार पतोह तोहरे लिए गुलाब रही, अब तो दुश्मन हो जाइब ना, बोला। जब दुआ तू करे लागू तो दुश्मन बने जाबू है। ई तू नाई बोलत हो, तोहरे बिटिया के मोहना बोलत है। अच्छा। जितना वो चढ़ावत ही ना, उतना तू गरमात है, अब बुढ़ाई दइया। हम गरमात है, तो हाँ। ठंडाई गया हुआ बा। हमसे लड़ा जिन, हम लड़ाई नहीं आई है। जब हमार कहे के मतलब बा, जब तू शहर बाजार जाए के घूमते ही हऊ, बिटिया के साड़ी लियावत ही हऊ, कुल लियावते ही हऊ, तो जा साग सब्जी लेके आवा बनाई। भैया, हम साग सब्जी आने न जावे। काहे ना जाबू? हम एक ठेकेदार नहीं है साग सब्जी नहीं, बिटिया के विदाई करे बिन, साड़ी दे बिन ठेकेदार ही हऊ, एक बिन ना ठेकेदार हऊ। हाँ, तो बिटिया के देत है ना, कि हम साग सब्जी दाल नहीं आने जाब ना। अब हमरो भतार ना जाई, हमहू मना कई देबै। का तू मना कर दो, कल तोहरे भतार तोहरे सुनी ना। हाँ, देखत यही 4 महीना बिना का सूरत गई, एनकर रंग, चाल, चलन कुल एकदम बिगड़ गवा। मालूम देता जैसे कुल आजकल के बिटिहनी हैं न, किसिम किसिम के बोलत हैं, किसिम किसिम के चलत हैं ना, अब वही हाल बुढ़ियन को होई गवा बा। अच्छा, जवान के नाई भा बा? नाही, हम जैसे मैं बनई गई रहू ना, हम वैसे ही अपने घरे में पड़ी वैसे है। कैसे आऊगा? काहे नाई वैसे आवत है? तो मैं शिकायत आवत। का शिकायत आवत? शिकायत बतावा। शिकायत करे ला हम काम नाई करीत। यहाँ पुरान पुरान कुल सड़िया दे आओ, शिकायत नाई आए बा। अरे चल तू, हम तो कहा थे अपने बिटिया से का जितनी उनके साड़ी बियाहे दोंगे, तीज त्योहारे दे है, कुल हमार साड़ी वापस कई दे। चला हम मंगा दे। पूरा गाँव वाले के पंचायत बटोरब, देखाई भैया हमार कवन साड़ी इनका पुरान देहे है। चला तो समय आए तो बताओ ने, आवे दे। तार अखिया फूटी रहत रही, सड़िया देत रहे तो पहले तोहई के लिए देखावत रहे, अम्मा ये साड़ी तोहरे बिट्टी के देत, यहाँ अरे, बहनी सही बा। चौपास के नथी मार देत हऊ तो ऊपरा से नीके नीक बाटे, अंदरवा तो हम देखत हई। आ ऊपरा सब नीक रहत है, आऊ हा। हम इनके बिटिया पुरान पुरान साड़ी दे, अच्छा, उठ के जाए यहाँ से। हम जा सब्जी लेके आवा। हम नहीं जाबाने सब्जी। कैसे ना जाबू तू? हम खाब ना सब्जी आने ना हाँ, जाब। तो सजवक पोई के तब अघवाऊ देबै, खाऊ जे, जवन कोचा हेरत हूँ मोट मोट, तब ठुसवाई दे, तोहे अघाई जाबू, जा, खाऊ। जा, जा। हाँ। हम अपन मोट मोट बने खाए लेबै। कभो तोहरे बारे में शिकायत नाई किए कि अपने भतारे से कि तोहार माई ऐसे ऐसे करत ही, लेकिन अब गाँव भर घूम के चारों ओरी लुक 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 करत रहू ना, लेकिन अब तोहरे बेटवा से कहा तोहर माई शहर बाजार जाए लगी। अच्छा, अच्छा, जा कह दे, एक साड़ी के आन दी है, ये जीव जरत बाटे है, इनका लिए पहिराए तो ना जीव जरा। अब एक अपनी बिटिया साड़ी आन दे तो इनका जीव जरे लाग, ये भौजाई है। जा, जरत है, जरत है, हम जात है ये काम में अपन ही है, तो जरा सुलगा।